दीदी, एक काम करा, इनके जमीनी के कागज देखावें। हाँ, ले आवा, तो है अटे ना जमीनी। कौन जमीनी कागज दिखाओ? तोहरे पास क्या जमीनी कागज? हमरे पास तो हइये है। ले आवा, दिखावा, देखी कहाँ बा। लेके आओ तू, कौन था ना, जा लेके आवा, कहाँ रखे है तू? हाँ भाई, हमरे पास जमीनी कागज ओगज है, और फालतू को तू सब बहस न करत जा बस। हाँ, तो जा लेके आवा, का करे इहाँ, का था कागज ओगज नाहीं बा। का बार बार टिटात है बे? इहाँ का करता? ए यार, तोका देखात ना खेत गोड़त ही? उ तो देखात है खेत, केकरे जमीनिया में गोड़त है? ए, केकरे जमीनिया में गोड़त है? तोहरे जमीनिया में गोड़त है? का ऐसे बोलत है, केकरे जमीनिया में गोड़त है? काहे टटाट आवाज, जा बताए देब हम। जा बे, बताए दे, हम क्यों डराए तुरा इतना यार? आ, यहाँ बता, बता, इतना साल दिए हम देता। बतावा, नहीं तो रुका, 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 इतना साल दिए गाय गोरू बान्हत है, तू आ यहाँ, यहाँ आज तो देखात नहीं रहन कि हमेशा यहाँ गाय बान्हत रहे हम। तो रोज गाय गोरू बान्हा, ओसे हमसे मतलब ना बा। हमका दिन टटा जाति नहीं बुलाए ले, नहीं टटा। कहो तोहरे अटे का जैसे ऐसे बोलत है। हमार ना अटे, मैं बगली काटे। जा, जा लिया का बा, देखित के अटे। आवत हिन, आज मारित गोड़ हाथ टूटिन गया, के अटेन आवत हिन। चला, हमहू के डराइत नहीं। का दीदी? हाँ? का सोच के हमार सेमिया नेरवावत यह? अरे, हमके अकेले नेरत यह, चली तई से हेल्प करवाई दी, तोहार दुख हमसे देखा नहीं जाता है। ओस तो कबहू नहीं आऊ तू। अरे, कबो हमरे एक मुहारे कहती आवत हूँ, आज बैठी है तो हमके नेरवाइन देई। चलो, ठीक है। और ठीक ठाक ही है? हाँ, और सब ठीक है। कहत ही, इहिन से तई से हमहू सेमिया दई दुहु। अच्छा, इही बिना नेरवावत यह का तू? अरे नाही, अकेले नेरत रहो, हमके तई नेरवाए लेई ना। हमरे घरे में इतना जने खुद ही ना हा, कैसे हम तोहका दे दी? अरे रे, ढेर जने में नाही, हमका थोड़ सी चाहिए बस, ढेर नाही, हमका अच्छी लागत ना इसे नहीं है। चला दीदी, कल मगाउब, दई देबै। अरे नेरवावत ही बहन, तो वही दई दू, कल देबू, चल यह बतावे। हमरे घर में ढेर जने यहाँ दीदी, समझतू काहे नहीं? अरे ढेर जने हैं, अपने हिस्सों में से दई दू हमका ना, तू जिन खाऊ। तो हम का खाबै? अरे तू जिन खाऊ, एक दिन भियान कहत ये मंगाऊ, बनाई लू, भियान खाई लू। अच्छा ठीक है दीदी, एक काम करा। का भा? वहाँ ही जा, एक बाल्टी पानी ले आओ, जल्दी से बनाई लिए खनवा। अरे चुप रह, हम पानी ना लिए, ये गठिया पिरात है बहुत। हमका लागत है खाइन बिना अउबई करत है। का कुछ कहत हिया का? नाही। हाँ, नाही चली जाइत, ले आइ देइत ना हम। हम तो दीदी पहिले से जानत रहे कि तू पानी लउबू ना, पहिले से जानत रहे तू कामचोर हिया। अरे चुप रह, ले आइ देइत, बता तू गठिया बहुत तेज पिरात है हमार। नहीं ले आइ देइत हम। अरे कहत ही, कै बजे तक बनउबू? बनउबे तो 8 बजे, मगर इनका 9 बजे बताओ। 9 बजे बनउबे, 9, 9:30 बजे। आए, 9, 9:30 बजे तो सुने खाए पी के सोई जात है, का हम तो कस कहूँ जगावा या का? कहाँ? लेट में मैं बनबे करत है, लड़किया सोआई थी, ओकरे बाद बनाऊ। अरे नहीं, हम और पहिले आई जाबे, ठीक है? अरे नहीं, पहिले नहीं बनाई रहब ना हम। अरे न बनाओ, बैठी रहबे ना, कौन दिक्कत है हमका? का दीदी, तोर हियाँ काम धंधा नहीं है का? अरे सब काम कई के अउबे, तू बतावत यहाँ। अरे तो जैसे कई के अउबू, वैसे खाई के चली जाऊ। अरे बनउबू तबे तो खाब, कहते अब सेम खवाती है, हम ये वजह से कहत ही, मरा नेरवावत ही तो है तो। चला अच्छा देखा। अरे हाँ, तू बहाना करती है, वैसे न दे का, चाहे जब जब बोलबू हम चली जाऊबे। तू दोनों जने इहाँ सेम नेरत हिया, तो आए कब्जा कर देता खेतवा है। अरे, अरे, के अटे? के कइ लेत है? वहाँ एक जने बाटे, कहत है रोज बोवत है हमारा। अरे, के अटे खेतवा में गा है? अरे, दोनों जने क हिस्सा है, चला देखा जाई। चला, एक पहले धरा, चलावा, चली देखी खेत। अरे, एक सब छोड़ा, उ ज्यादा महंगा है। चलावा, चली, चला। आवा दिखाई, चला। चला। मजे गोड़ जाए यार, बे सार उबे ना लागत है, डेराइ गवा। और केहू के हिम्मत ही नहीं हमसे बोले, करे काट, सब डेरात ही नहीं ये। अरे यार, ये सब तो आवत ही है यार, ये सब तो बड़ा तेज आवत ही है, कतो मारे ओरे न यार। चली खसक ली भाई। अरे जाए दा, खसकब तो फिर जमीन चली जाए, दो चार हाथ मारिन खाब तो कौन दिक्कत है, लेकिन जमीनियत मिल जाए। जाए दा, गोड़ दिया। दिखाई आवा। चला, चला जल्दी से। चला देखी तो बताई के है ना यहाँ। हाँ, चला देखी तो। आवा देखा, आवा देखा। का हो, सही सही इनका सबको लिया के चला आया का? का झूठ समझत रहा का? काहे उनका बोलत हो, तो हमरे बगली के हैं। अरे तो बगली के अटन तो का करी हम, अपने जमीन में बढ़िया गोड़त है, तो सबको दिक्कत का हुआ? अरे हमार सब के या। कहाँ, कौने तरफ से लागत या तो हाय अटे, हाँ? ए, कौने तरफ से लागत या तो हाय अटे, ये बता दे। हमार खइये अटे। अच्छा, का एक बार तई फिर से बोला, का बोलू तो? ई हमार खेत, हमरे खेतवा में काहे गोड़त हा? तोहार खेत अटे, चार मनई के बुला लेवा, पूछा, तोहार खेत अटे, इतना दिन से हियाँ हम गोड़त हई, ये गाय बान्हत रहे, तब कहाँ रहू? कहाँ ये गाय गोरू बान्हा जाता, हमार ई घूरे अटे। कहीं एमू बतिये करे, काहे हरकावत आ तना? कहो, तोहका का इतनी दिक्कत होती है, तू तो बगली के अट्या। अरे यार, मैं भौजी, अरे खेत, अरे तू लेबा का? ए यार, रोज तो तोसे तो जब देखा झगड़ा करे पड़े रहत रही ना तुहू, जब देखा लड़े पड़े रहत रहू, अबहीं कैसे इतना याद आवत है? राज का आदत है पड़ोसी झगड़ा करब। ए बे, जा ते, जा, तोसी कौनो मतलब ना है, भग। काहे बिना जाई भाई, मारब तोका भाई। जानू, हाँ। ए मेहरारू के देख के देखा, ए कहत हाँ हमारे, ए गजब कहत हाँ। ए गोड़े ना देवा, मैंने कहा कैसे गोड़ी? देखा भाई, तू सब निकल ले, हमारा मूड होता है खराब, ढेर देर से तो आपका नाटक देखत है यहाँ। केथा के नाटक? कहो तू खड़ा होके लखत हा? अब भाई इनका मारबो करा भाई, ज्यादा बोलिए का तो भाई। नहीं, का बाटे? निकल ना भाई, फरुआ उरुआ मार दे, मेरे हाथ में फरुआ है, फिर वो दुनिया के नाटक होई जाए, का कैसे मतलब? मारबे तू बतावा? ए, फरुआ से मारब और कैसे मारब? तो हमहू फरुआ से मार सकी थी। कुछ ना उखाड़ सक तू, हम जौन करत कहो, इतना होता तू देखत ऐसे, इनका कुछ कह ना सकत हा? देखा ना का बे तो का? का बा बे, एमुर, एमुर पहले चल। अरे सारे तोहका कुछ मिले मिलाए हइये न, ऐसी अच्छा है सारे जौन कहबे बाद में 1000-2000 रुपये दे देब। का तू लफड़ा करता है बे? नहीं, हमका आधा मिल जाए, तू बतावा ता। तोहका कुछ ना मिले, सब इनका सबको जनता ना बहुत होशियार हियाँ है, समझता है कि नहीं? मतलब इनके डर ना है। बतावा, सुना पहले, इनके डर ना लागत है। दीदी, एक काम करा, इनके जमीनी के कागज दिखावें। हाँ, ले आवा, तो है अटे ना जमीनी। कौन जमीनी कागज दिखाओ? तोहरे पास क्या जमीनी कागज? हमारे पास तो हइये है। ले आवा, दिखावा, देखी कहाँ बा। लेके आओ तू, गोहता ना जा, लेके आवा, कहाँ रखे है तू? हाँ भाई, हमरे पास जमीनी कागज ओगज है, फालतू को तू सब बाहत न करत जा बस। बाहत ना जा, लेके आवा, का करे यहाँ, का था कागज ओगज ना बा। का बार बार टिटात है बे? एक काम करी यार भाई, दुइ तीन जनी यहाँ, अब भाई कुछ गड़बड़ाई जाए, मान ले अब दिक्कत हो जाए, मारे उरे लागब तो ई लौंडवन हो तो काम हो जात। जा भैया तू जा यार, हम जाते अब घरे न जाब। काहे भाई? जा यार, पहले तू घरे। अच्छा भौजी तू चुप रहा, कब्बे से देखत है बहुत ज्यादा बोलत क्या है। देखा भौजी ये कुछ बोलती ना है। हाँ भौजी जा। हाँ जा, अब जाब ना, तू पहले ही जा तब हमसे जाब। ए, हम कहत ही हम जात ही, जा जा तू सब आराम से काम करा। हमरे खेतन से पहले निकला तू जा। ए, खेते में से निकरिन जा भैया, खड़ा रहे, दिक्कत यह है का खेते में? दिक्कत यह हमरे खेते में ना, जा निकला। चला, तोका सबका बाद में देख लेइत ही हम। जा, देखा, देखा, चला, देखा, जा। ठीक है। हाँ। खड़ी रहू, बोल नाहीं पावत रहू हूँ। बोले है तो दीदी। बोलू हूँ तो तू सही होइ गयो, हम बेकार होइ गए। अरे तू अब का करी, क्योंकि सुनते ही नहीं रहन, देखू तो। हाँ, हमका कहता है तू ज्यादा बोलती है, वो बोलती ना यहाँ है। चला फिर अब ठीक है, गए तो गए, चला हम सब गए। झगड़ा ही कई लेत गया सु सब है। चला ठीक है, चला गए ना, बताओ गोड़ के हम बोए देते हैं। अब लिया ना तो बोए देते हैं, तो भाई का पाऊ तू चला। चला, चला, चला। चला।